हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा मेरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, हम सब जाते वीडियो शूट करे, आप सबका देखउबे। इतनी ज़्यादा गर्मी धूप बा। हम कहते उठबे ना सोबे करबे का? का बात? धान उन ना लागे? एकदम पगलिन यहाँ का तू? पहले बेरन डाली जाए तब धान लागे। हाँ, तो हुआ हमारो कहे के मतलब बा, बेरन ओरन पड़े कि ना पड़े? अरे पड़े, टाइम आवे जाए तो पड़ जाए। खेतवा कब बने? आ जोताए तो वही। अब कोनो हमरे ये वो तकिया से पापा गोड़े का? भाई बोला ला, सबसे अच्छा रहे जान ले। हाँ, बुला लेते ही हैं। काहे इतना भैया, गर्मी में काहे इतना चरचराती है? अरे इतना गर्मी बा, ये धूपिया में जाबे हम कौन गोड़े? हम कहा थे सब क्यारी बगल के खेत बन गया बाटे, सब बेरन डार जाइए तो अपने कब पड़े? 4 दिन बाद धान लागे लागे, सब आरी आरी के धान लगवा लेंगे, बीच में अपन खेत बा तो ट्रैक्टर को निक जाए। हम तो कहत हई आपकी आप खेतवा बदल ली का पड़ोसी से, अपना ले ली किनारे, ओका दे दी बीचे में। हाँ, ता हम सबू लागे ना दे देई हैं। अरे तू अब बताऊ ना, ये सीधे चलत यहाँ ना टेढ़े चलत यहाँ, तो का करी? हम कहते बेरन के सीजन आ चुकी बाटे, खेत बनाए के बेरन डाला ओमन, टाइम से तैयार होए तो टाइम से धान लागे। हम मान ले बेरनी के बाद पैसो ना आएगा, बिना कहे। ठेका पे जाए बिना बा? हैं? नाही, रहत ना, सब न जुगाड़ होइ जात है। हाँ, तो जैसे ओथक जुगाड़ कइ लेते, वैसे बेरनी डाल बिना जुगाड़ कइ ले। हम कहते हमार कान ना खा भैया, ये दोपहरिया में हियाँ से हम हीला बना। कैसे ना हिलबे? अब धान ना लागे, एक दान ना हजार दान तोका समझा दी, मगर समझ में ना आवत बा। जाए को खेत गोड़ा बता देत ही। हम देखा गोड़ा बोड़ब ना, ट्रैक्टर बोलवा देत ही, कौन जोतवा देत ही। हमन के घसिया के बिने? अब घासू बिने के हमन के ठेका। तो? अब तक कोना ही गोड़ा ही ग्रहण, अब घसियो बिने। अब तू का करबू, हियाँ बैठ के अचार डलबू? उ असल में घाम बहुत तगड़ा बा ना, करिया होइ जाब। हाँ, तू करिया होइ जाबू, हम गोर होइ जाब ना घामो। जौन करिया ही हमारे और करिया होइ जाए। तो ई कोनो फर्के ना पड़े ना, ई बिना तो बात है, हम गोर है करिया हो जाब, तू करिया हइये बाटे, करिया रह जाबो का, कोनो फर्क पड़े का हमन? हमरा तो देखा भाई, मतलब गर्मी के मारा हम जाबो ना, जा। ठीक बा, जिन जा खेत, अब की धान ना लागे, जौन धान के भात खाते ना करेरे खाया, हमहू ना जाब खेत बारी, सारी जिंदगी ठेका ना ले ली नहीं हम। ओए ससुररिया से उठा लाओ चार बोरा। हाँ, हुआँ जाके तू लगाए रहबे ना, चार बोरा उठा लउबे जौन। आ जात हूँ तब लगावे, हम न जाब तब। हाँ, तो हम जाइत है जब जाइत है, हम जाबो अब न कि हमहू। जा तू ना, मूड़ सनकाए रही है। ई साला खेत का होइ या है, बेरन डाल ले, उहो नहीं होइ पावत या है। ये गर्मी में का जानी कहाँ से इनका जाए बेरन डाल दिए बहने, सुलुग जाए, हमका जिन कहीं है फिर। मूड़ सनकाए यहाँ। जात है, जात है, काम करा देब। अब बेरन सुलगे तो हम ना जाने, बता देत ही। सब जाते वीडियो शूट करे, इतनी तेज धूप हो चुका बा। तो का सबका दिखावत ही हम बुन्नू के पापा का। तो भैया रे नमस्ते। भैया आप सब कहत होइहैं कि जौन आटे वीडियो ऐसे जौन आटे चलावत, तो भैया देखता कितना कड़ाकेदार धूप है ऊपर, देखत होइहैं आप सब। यही धूप में जे जे धूप में निकलत हो, ओका पता होए। यही धूप में जान ला हम लोग वीडियो शूट करी थे आप सबके मनोरंजन के लिए। भैया ऐसा है कि आप सब यह गर्मी से जान ला बचा रहें, गर्मी बहुत ज़्यादा बाटे। और बाकी वीडियो शूट करे निकला ही हमसे, और पीछे सब आवत पीछे बाटे। सब आवत बाटेन। इतने धूप में घुमावत बाटे, ऑटोमेटिक करिया होइ जाब हम। कौन तू गोर है ये यार? आईफोन का इतनी गोर कमाई का। हाँ। भैया रे, हम तो कहबे कि जान ल्या ई कौन गर्मी पड़ती बा बाबू? नौतपा। नौतपा गर्मी पड़त है ई। सब जौन जौन निकलत है ना, कुछ सुने रहा पहले नाम। अरे बाप रे बाप। कोरोना तगड़ा नौतपा है। एकदम जान ला भैया रे, एकदम कहत हा ना कि जैसे कहत हन कि लुकाड़ा लगे आग छुआए दे, वैसे न है। तने तो यदि निकल जाओ, अखियों की जैसे लागत बा, आग भरे लागत बा अखियों की में। आग नहीं आई तो तोका बताओ तिया भाफ बरतिया है। लगे जरात है, तो का, इनका कहाँ से आग बरे यार? हाँ, तो हमरे लाग गया है, देहत कैसे हमार शकल सूरत होइ गया, तोहरे लाग गया है, तोका पता थोड़ी है, देहा है। तोहरे लाग हो तो हमरी खान होइ गया, तू जौन असरे न करे यार, जौन दुई कोट पुट्टी हाँ, दुई कोट भैया, अरे पुट्टी लगाए रहा थी, तो कहाँ से उनके असर करे, बतावा, हैं? वही, वही। सही बात है, अगर तू फेयर लवली लगाई निकल के जा धूपे में, आवा, मुँह धुल ला ना, एकदम साफे रहे, जितना धूप रहा तो क्रीम में रह जात है। अरे भैया, इस तरह होए ना तो जितना करिया लोग यहाँ बेचारे सब जना जान ले, एकदम फेयर लवली पूरा दुकान लगाए रहा। सही बात के, तब देखा मेहरारू करिए ना होती, गोर के गोरे रह जाती। बात तो सही कहता है। तू लगाए इतना, इतने करिए हो जी। चला ठीक है भैया रे, चलती है वीडियो शूट होए, ऐसे ब्लॉग में बना रहा है, आगे सीन दिखावत है। बताओ, ओका आराम आराम ये काम कर लेते हैं। का हो? ई का करत है? हाथ में कपड़ा धोते ही। इस तरह कपड़ा धो जात है? तो ऐसे तो ऐसे ऐसे धो हम बताए देबो मालिक से बोलाए के। हम मरबो करत। का मरबो करत है? धोता फाट जाए तू, हैं? फाट जी, फाट जी। तो का ऐसे दे दे, झाड़ू मारा, पोछा मारा बस। अरे भैया, तू काम करे माहिर है ना। ये देखावा हो, उनका देखावा तब। कहो, ये तो फाट जाएगा। मारता का, फाट जी, फाट जी। ए मालिक, मालिक हो, हियाँ आवा दौड़ के, मालिक। फोन कर देना, हाँ? का भा हो? हाँ? का भा? मालिक देखा यार, एक फाट जाए का कपड़वा यार। खड़ा हो, खड़ा हो। फाट के मालिक का करी? ऐसे कैसे फाट गया? का करी, फाट के धोत रहे। अरे, एकरे बाद फिर यार, एका कपड़ा फाट जाए तो काहे मालिक तोरे लौंडो कपड़ा फाट जाए। यार, हम ओके बाद में कपड़ा फाट जाए ना, कैसे फाट गया? ए मालिक, मारे जी नहीं। हाँ। बता दे, मलकिन कहे नहीं, फाट देबे, नौकरी निकाल दे। यार, फिर अब वो दोहराई, अच्छा ना लागत तू। ऐसे फाट जाए। ए मालिक, मारे जी नहीं, का तो तू इनका लाइट जलती है, फ्लैश।